भैया बीच में बैठ के, हाँ, बाटी का मजा लेब त मजा आउत बाटे हम्मे। ए बहिनी लोग, भैया लोग, देखती जाओ, देखती आगे आगे का हुअत बाटे। हाँ, ये हमार बुआ लोग जौन बाटी ना, बड़ी ड्रामेबाज हैं, बहुत ज्यादा ड्रामेबाज हैं, इतना कि अब हम अपने जबानी तो बताई ना सकी थे, बस आप सब देख के अंदाजा लगाई लियो। आज तक आप सबका वीडियो नहीं मिलत रहा तो ओके ला माफी चाहित है, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, अब आगे से वीडियो आप सबके मिली, अब कमेंट वाला वीडियो भी शाम के आई, तो वीडियो देखब ना भुलावा करो, ठीक है? यतना तू परेशान किहू है हमनी के, तब तहार पेट नहीं भरा है बहिनो, घूरत हयू, काहे घूरत हयू? अब कवन कांड कई दिहन? घास छोले कहियो घासो छोले दिहन। आ देखा, ये बर्तन अर्तन माजे कहियो वो माजे दिहन, गोबरा पाथी थे। और तुहे का चाही, का बताई दियो? हमरे दूनो बहिन से का उम्मीद रखे हयू? हाँ, देखित नहीं है, देखित नहीं है कितने ढंग से तोहरे कमवा करत है यो। यह जियरा कहा था, अब पकड़ पकड़ हुए बुलबुलिया उखाड़ी ली, उखाड़ी। हाँ, नहीं तो जिद के मारा, जिद के मारा ही हमन के अगवा गोबरा पाथत है नहीं रे, हाँ? वहरियन को जगह नहीं पाते, वहरियन नहीं पाथ पावत है यो। तुहे इतना खले ना माई, त चली जा उठ के यहाँ से। हाँ, हमरे जहाँ पाथी था यहीं पाथब। आओ, आपन जमीन हुआ, आपन जगह हुआ, चाहे जहाँ गोबरा पाथी, आ हमन के जहाँ जियरा कही वहाँ पाथब। जब हमन के करे खा कमवा, त तू ना टांग अड़ावो, कहीं नहीं देबू आई कहे। रहाई दे हे बनवारी का अम्मा, रहाई दे, का बोलत ही बिटियनी के? ना बोलाओ, ना बोलाओ। हाँ, ऐसे जो बोलबू डटबू, त बिटिया और बौराई जइहैं। आ जानत हई, अबहीं तक गरियाए नहीं ही, तुहें गरियाई दी हैं। का कहे? इहे कहे न कि बिटिया अबहीं तक तुहें नाई गरियाई ही, लेकिन ऐसे जो हरकत करबू त गरियाई दिहैं, गरियाई। अच्छा, त तू चाहत है हमार बिटिया वे हम गरियावैं? अरे पैदा किहे हन, पाल पोस का बड़ी किहे हन बड़ी, आज हम नहीं काम करवाइबे, त क्या काम करवाई? हैं? सासू करवइहैं का सासू, सासू के बात त झटा झटक मानत होइहैं, लेकिन हमार बात माने का पारी आवत है, तब दादागिरी करत ही, दादागिरी। काहे का? काहे कि तू ही मन बड़वा किहे है आओ। देख बनवरिया का माई, ऐसा झूठे फुराई ना, त हमरा पे इल्जाम ना धरे। जानिया, तही मन बड़ किहे है, तही। जब हम कुछ बोलत रहन, त कहत रहे, "अरे, हमार धिया होई, धिया।" और देखा, आज घरी हम्मे त कहत है, हम्मे। त चल, तू नहीं मन बड़ किहे है, त शांत रहा, शांत। हम मन बड़ किहे हैं, त हम चर्बियो पसावे जानी थे। जानिया, तू शांति मार के किनारे बैठा रहा, अब बैठा, आ ना तुहे से देखी जाए ना, तहसे उठ के चला जाओ। आग लागे, आग लागे, हम बूढ़ पुरनिया होई, घर के गार्जियन होई, गार्जियन, लेकिन हमार बात त कुकुरे के पादे बराबर बाटे। यही के नाते हम बोला ही ना जानब अब। हाँ। तेरी बातों में ऐसा उलझा जिया, बैठे ही बैठे मैंने दिल खो दिया। देख ले रे अम्मा, देख ले, चिट्टा चढ़ावत है, चिट्टा। यहीं बैठ के गाना सुनावत है हमनी के। कहाँ है घोटाई, कहाँ है, कहाँ है भतार काटी? अपने लड़िका के नहीं समझ आई, हमार लड़िका जा टिन्न फुन्न कई दी है ना, तब हमें बखान ढारत है। जान जान हमार बिटिया गरियावत ही, जान जान। चाहत हई, लड़े चाहत हई बहिनी लोग, भैया लोग, जा लड़े चाहत ही, बाजा चाहत ही अपने महतारी से ना, त हम फिर बीच में बोले नहीं जाबे, चाहे आज झोटा उखरौल होई जाए, हाँ, चाहे ही पटकी के पटका होई जाए, चाहे ही झटकी के झटका होई जाए, लेकिन मुनि राम मुँह नहीं अपन खोले वाले हैं इन्हें। का घूमे, का घूमे, जैसे ते है, वैसे तो मतिया बाटे। पतोहिया तो मन बढ़ाइए हई, अब अपना मन बढ़ के ढारे ही और। ए मंगते रहो, तोहरे बड़ा बात याद आवत है हो, बड़ा बात आवत है। काहे, काहे कि सेनुरा कहाँ आज लगाए बाटी? अरे हमार दादी ऐसा कहा नहीं बाटे, बिन मनी के भतार कन पटिया सेनुर, उहे वाली हमार बुआ किहे ही आज उहे वाली। हाँ, क्या जाने, क्या जाने फुफ्फा मने न भावत हुआ है। हाँ? मना काहे भइहैं हमार दमाद लोग, मना काहे भइहैं? भतार काटा लगन के करतुतिया देखते होइहैं, यही के नाते ओनहु लोग कचाई दे होइहैं, कचाए। त मने नाई भइहैं ना, त ऐसे सेनुर लागी, ऐसे टिकुली लागी। देख रे अम्मा, हम तोका कुछ नाई बोली था, तोरा पतोहन का कुछ नाई बोली था, त एके मतलब ही नाई बाटा हमरे मुँह में जीभ नाई है जीभ। अरे जहाँ बोले लागम ना, त तड़ा तड़, तड़ा तड़, तहूँ फेल होई जाबे, ते का गंगारामो फेल होई जइहैं, जाने। देखत हिउ दादी, देखत हिउ, मने देखत हिउ, अपने काने सुनत हिउ, बुआ लोग तोहरे बाप के, तोहरे पापा गरियाई। अरे हमार दादा हो दादा, करे कलुटवा, करे कलुटवा, तहूँ वही घुघटाही घतन है, कहाँ गरियाए हैं दिया, कहाँ गरियाए हैं अपने नाना का है? देख लियो दादी, नमो ले ली तोहरे बापे का, ऊपर से वो देखा ये जबनिया लड़ावत है। ए दीदी, कुछ ना बोल, कुछ ना बोल दीदी, जाना था कलुटा माई चढ़ावत है, चढ़ावत, जतने बोलबे ना, वतने माई आग बबूला होइहैं। ऐसे बढ़िया बाटे, चुपाई मार लिया जावा जा, चुपाई। अगर हमार मम्मी नउआ लई होती, हमार बड़की मम्मी नउआ लई होती, दादी तू तो आग बबूला होई गया होती। अपने बिटियन पे काहे गुस्सा देखाई, काहे पैदा नहीं किए हयू? हमार माई, हमार बड़की मम्मी, तोहार किए लागे किए पतोहिए तहुआ पराई हुआ के लोग पराई। अही त बाटे कलुटऊ, चुपाई जा, चुपाई, नहीं जानत नहीं, अब्बा यस मारब, यस मारब कि याद अइहैं तोहार माई, जान्यो? बस, बहुत भाई, अब ना बोले अब क्या। का होई गए, का होई गए सासू अम्मा दादा, का होई गए, का होई गए दादा, एतना जोर चिल्लान बाटी। अरे बाप रे, अरे दादा, सासू अम्मा तोहार आवाजिया सुन के हमरा दौड़त दौड़त आए हैं, दौड़त दौड़त। बुबुल ले जाए रे मोटकी पतोहिया, हम काव कहे जाई, काव कहे जाई? न एनहरे हमें बापे घतन बाप मानत हईन, आ ना हमरे गंगा राम के बिटिया हमें मरद घतन मरद मानत हईन। हम तो घर कुछ हुआ ना करी, हमें सब अपने गोड़े का धूर समझे बाटे सब। हमार तनिको रवा रोजी नाहीं बाटे घरा मा। यही जेरा कहा था कहूँ जाई, बह बिलाई जाई। जरिया जाए बाबूजी, क्या माने चाहे ना माने, लेकिन हमन के लिए तू हमार बाप समान बाटे, बाप समान, जानियो। हाँ, तोहरे केतना इज्जत हमरे आज तक केहू किया नाहीं बाटे ने। अब केहू का माने मनावे कौनो फर्क थोड़ी ना पड़े वाला बाटे। बोलो, बोलो, और रहन दियो पतोहियन से, देते हो नहीं रहनवा, देते हो नहीं। हाँ, ये बैठे हैं बगल ले, लेकिन तनिको डर नहीं बाटे तोहरे देही मा। वो रहन दियथिन दना दन, दना दन। देखा बुढ़ऊ, तोहरे घतन हम एतनी ना नालायक नहीं बाटन, एतनी बेशरम नहीं बाटन कि बुढ़ियन का अपने पीछे घुमाई। हाँ। हे दादी, बुढ़ियन का नहीं, बुढ़वन का, बुढ़वन का। आ, उहे बुढ़वन का है। आ तू जैसा चटकीला का बूढ़ा का, कोयला का बूढ़ा का अपने अपने पीछे घुमावत है ना, हम कुल बूझी था कुल। तोहरा दिला मा चुअर बाटे, चुअर। हजरिया जाए, हे अम्मा, हे हमार बतिया सुन, सुन हमार बतिया, त जौनी मेर का ठौके है ना, त हमरे त डराई गयन। हमें नहीं मालूम रहते बाबूजी का ठौके है ये। चलो नीक बात है, अम्मा कम से कम हमन के त नहीं ठौकी। काहे? तोहरे लोग कहूँ से गढ़ाए का बाटियो कि तोहरे लोगन के नहीं ठौक सकित बाटे? हैं? तोहरे लोगन के कारण आज हमार मूड़ पिराए लाग मूड़। आ यही राहिम तोहरे लोग गोबर पाथा थी काहे? हमन के देखावे के नाते, देखावे के नाते। घास छोले कहेन, त तनिक भर घास छोल के हरियन हरियन छोड़ दियो, छोड़। काहे करती छोड़े बाटियो? काहे करती? हैं? तार बाप सफाई है? अरे बाबूजी के बारे में कम से कम ऐसन तो ना बोला सासू अम्मा। जरिया जाए रे पतोहिया, तन्हरे नाई जानत है आव। ई बुढ़वा अनरहिन का वर बाटा, अनरहिन का वर। अरे अनहरे नीच करे, आ चाहे ऊंच करे हरकतिया, लेकिन ई बुढ़वा तनिका ना बोले वाला बाटे, तनिका। हाँ? करे ललकनी, तो का नहीं लागत है कि ऐसा ही तो बूढ़ा बहुत गुस्सात हई, आ बहुते, बहुते तितात हई, आय? जरिया जा हमार बड़की जीजी, बूढ़ा कैसा ही देख के तो हमहू चौक जाई था, चौक दंग रह जाई था, एकदम हमार मुँह खुला के खुला रह जाता है। जब से ठंडिया लाग बाटे, बूढ़ा ऐसा मुँह फुलाया रहत हई, गर्मी रहे त कोका कोला पियाई दे, स्प्राइट पियाई दे, बर्फ लाई के घोर का पियाई दे, पियाई शरबत, हाँ, ताकि गुस्सा उस्सा गायब हो जाए, लेकिन ठंडिया में का पियावे? ए हमार बड़की जीजी, दिन पे दिन जितना बूढ़ा बुढ़ात जात हई, उतना इनका नशा चढ़त जात है। तनिका जो अंट संट बात सुन लियत हई यहाँ के बाहर ना, इनका त गुस्सा आसमानी पे झलकत है, आसमानी पे। घरा वरा मुड़वा उठा के नाचे लागत हई। कुछ त करे के परी, कुछ करे के परी ललकी, नहीं त आज के बिटियन के ऊपर गुस्सा उतारत हई, बिहान के हमरन के निशाना हो सकित बाटे। जाने, अगर कुछ नहीं करा गवा गए, त जानी जाई जान, इनके गुस्सा के शिकार बनत हमन के क्यों रोक नहीं पाई क्यों? त का करा जाए बड़की जीजी? कुछ जानत ही, आइडिया है तोहरे दिमागे में कुछ? हुए त बताई दियो। ठीक बाटे, अब देख अपने बड़की जीजी के कमाल। तो का का लगा तोर बड़की जीजी इतने जल्दी हार मान जइहे हार? अरे नाही, हलवैया के बिटियावा हुई, हलवैया के। हाँ, देख ले, देख अब आगे आगे हुआ त का है। जौनी मेर का तू मुस्कुरात है ना जीजी, हम्मे लागत है तोहरे दिमागे में कौनो खुरापात आइडिया चलते हुई। का हो रे पतोहिया, का हुआ? वहरियन का ताकत है? यहरियन ताका, यहरियन, तोहरे यहाँ का करत है? जाओ अपन काम काज करा, जाओ। यहरे करत है अपन। हे हमार सासू अम्मा, हम कहित बाटे ना, तोहार फेवरेट, तोहार फेवरेट आज गाजर का हलवा बनावे जाइत बाटे, खाबू? अरे हमार पतोहिया, अब का बताई, एतने प्यार से त जमाल घोटा घोर के दे देबे बिया के ना, त उहो पी लेब, खाई लेब, जाने गाजर का हलवा त बड़ी दूर की बात बाटे। जा, जा बनाई ढार, आज तोरे हाथे गाजर का हलवा खाई के दिन के शुरुआत करब। जा, देखियो भतार काटो लोग, सीखो, कुछ भौजइयन से सीखो, हमार मन पसंद और ना मन पसंद, कुल अनहरे जानत ही जानत। भतार काटो लोग, तहरे लोगन का पैदा किहन, पाल पोस के बड़ी किहन, लेकिन तहरा ई लोग त ना घरी का हयू और ना घाटी का, ना हमार मानो ना हम्मे जानो। कही त बाटे, कही त बाटे, अगर हम्मे आँख देखाई त तोहारे आँख निचवा निचवा गोटी खेलब गोटी जानियो।